वीडियो लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। 100 रुपया दे दे, साइकिल के चिमटा टूटी हो, बनवावे को। का रे सारे, सुबेरे से आए, अबहिन बोहनी न बट्टा, तब तक आ गया साइकिल के चिमटा तोड़ के। अरे बनवावे को, कैसे बनवाई? पैसा देबे तबे न बनवाई। का रे सारे, एको सामान अबहिन तक बिचा ना है, पैसा कहाँ देई तोके? तो हम का करी, सामान बिके के जिम्मेदार है का? रह दे, दो चार दिन बाद बनवाए। कैसे पढ़े जा मर्दवा? चाहे जैसे जो, हम का करी तब? हमें पैसा दे, हम ना जानी। पैसा ना हो, जो। तोहार दुकनिया एकदम ना चलत हो। कहाँ चलत हो? रुका, अच्छा, हम प्रचार कर दी मर्दा, चले लागी। प्रचार कर दी है, चले लागी। आवत जा भैया, आवत जा हमरे दुकानी पे। हमरे दुकानी पे इतना कुल सामान है, कौनो सामान ले जाबे, आधे रेट पे तुम्हें मिली। आइया भैया। का रे सारे, चूतिया है कि मनई है? आधे रेट पे सामानवा बेच देबे सारे, जवन खरीद के लाए है, वो पैसा ना पूरा होई। मर्दवा, एक्को तोहार घाटा ना होई, तू घबरा मत, हमें बेचे दे खाली। आवा भैया, आवा, आधे रेट में सामान ले आवा। का रे सारे झिंगना, कहाँ लिया आया थे, बतौते काहे? चुपचाप ना चल पावत है यार। का रे सारे, फालतू घुमावत है, फिर कहा था चुपचाप चला। त जब जब टोकल तब तब हमारे कौनो काम होत ना। बंद कर सारे ई ड्रामा, आधे रेट पे सरऊ हम ना बेचब अपन सामान। चूतिया सारे नहीं तो। का रे उ का चिल्लात जौन का तो आधे रेट पे कौनो सामान लइया, का बेचत हो? हमें का पता बे, चल देखिए। चल। आवा, आवा भैया, लूटम लूट मचावा, आवा। ओ भैया, सही में आधे रेट में कुल सामानवा देते हैं? अरे भैया, चाहे जवन सामान ले, तुम्हें 50% छूट मिली, चाहे जवन सामान ले ला तू। 10-20 ठे कुरकुरे पैक कर दा। बाबू, कुरकुरे पैक कराओ, यही ला। बत्ता बजाओ दे। ला, कुरकुरे पैक करा। पैक कर दा। ला। ए, बिस्कुट वाला ले। बाबू, झोला में दे, झोला में, झोला में। ये बिस्कुट दे दे। ला। कै रुपया भा भैया? हे बाबू, बता दे अंकल, कै रुपया होत हो? 1000 होत हो, 50% काट के 500 रुपया दे दें। दे दे भैया 500 रुपया। अरे भैया, और सामान ले ला भाई, 500 रुपया भेल तोहार। अब ना ले भैया। ले लेता मर्दवा, कुछ और ले ले। दूसरे दिन आई फिर ले। चला ठीक हो बाबू, इनके सामान दे दे। ले भैया। अरे भैया, और पैसा दे जा। अब कैसन पैसा भैया? अरे सारे, 1500 झोलवा हो। ओ मर्दवा, तू सामानवा से महंग बाटे। अरे तो हम जिम्मेदार है भैया, सामान तो आधे रेट दे ही ना। बस मर्दवा फंसा दे, हाँ? लगा वाह बेटा, बहुत बढ़िया, बोला और ग्राहकी हाली हाली। ए भैया, आवा जा, आवा। कौनो सामान ला, आधे रेट पे आइया।